कहा थे साहब, नहीं चलता तो। अरे साहब, बहुत देर लागत हमका। अरे साहब, हम कुछ कहा थे ना। अरे चल बस, साहब साहब लगाया, चला। अरे साहेब, उ के जाता है? ई सब बिजली विभाग वाले आटे, वही ना अपन काम पे चला जाई। काहे रुक गया साहब? तोका हम सतपाल कई दाएं बताए, बिलोर में ताला के मारी, ताला के मारी, मेरा हो रहा जी, तो तोका दुई दाएं बता चुकी, जो को पहले ताला मार के। ठीक है साहब, जाते हैं। का साहब, कितना यूनिट खर्च भई बड़े बिजली? बहुत ऊंचा मीटर लग गया यार, हम पहुंच नहीं पाए, दिखा ना है कुछ मन। उठौता तो। उठा पड़ी। हाँ, उठावा तनी तगड़े से। अरे रखे ना, रखे ना। अरे यार, रख दे ना, उठाओ ठीक से, देख नहीं पाए। हाँ, अब रख दो। 264 यूनिट आई है और 5400 पिछला है, तू वसूले नहीं उठेगा सतपाल? एक बात बताई साहब, कि घरे में बिजली के बिल कबो हम आगे नहीं आई। काहे? हमारी घरे बहुत फाटा था। तू सरकारी अधिकारी के रहते हुए डराता है? तोका पता है साहब, जेकर घर ना, अगर तोका पता चले, तारो फाटे लागी। हाँ, तोका शायद पता नहीं है, हम अधिकारी के साथ साथ बहुत बड़ा बदमाश है। जौन बहुत बड़ा इलाका के डाकू है, मंगल डाकू, उनके साथे हमार रोज चाय पी थी, उन्हीं साथे टहरित घूमी थी। तोका पता है, मंगल डाकू घर ही आटे। सही में? हाँ, सही में। कसम से? अपने होए वाली मेहरारू कसम खाए कते, उन्हीं घर आटे। आवा चली यार घरे, फिर आन दिनों से हमरे भूख लग गई है। हाँ साहब, तू डरा गया ना? अरे, हम डरा जब तोका पता ना है, हमारे 1,20,000 तनख्वाह। चला अब, अमंगल का संगल के दिलाओ, चला। ए, उठ। तोका के कहा सरदार के सामने बैठे के? का साहब, आ गया? अरे यार, फाट ना, ये ऑफिस में होगा, पूछे तो पहले, पूछ के बैठे तो ये ऑफिस है? अरे, चाहे जहाँ बैठा रहे ना, ये ऑफिस ही आटे उनका। हम जान के तोहार 1,30,000 वाली सैलरी। अरे, 1,30,000 वाली सैलरी नहीं, ये हमार मंगल डाकू से ना फाटतिया है। मंगल डाकू बगली दो ठी जौन चमचौन बैठा, हम बंदूकिया लीने, ऐसी हमार फाटतिया है। Hello sir, my name is बिजली विभाग अधिकारी, 1,20,000 सैलरी। This is my चेला सतपाल। संविदा भाई, 12,000 सैलरी बताई। जी सर। उ सब तो ठीक है बे, तोहन ये का करे आई है? का करे आई है सतपाल? वो जो 5400 बिल आया अपन लोग ले आई है। हाँ, हाँ, हाँ। ई केकर घर आटे? ई घर हमारे सरदार के अबे। बोल, तोहन के का काम है? का काम है सतपाल? वही 5400 जो बिल। ई कहा थे, ई घरे में केकरे मीटर लगा है? अरे सारे बानर, ई जब घर हमरे सरदार के अटई, तो मीटर का तहार बाप लगाई जाई? उ बात तो ठीक है, जब घर तहार आटे तो मीटरो तहारे लगा होई। ई कहा थे सरदार, तहार लोग बिजली बिल आई है। शांत, शांत। अधिकारी, तहार बिजली बिल कितना है? तहार लोग के बिल 54 रुपया। 54 रुपया? हाँ, 54 रुपया। एका सरदार जमा कराए देता है, ज्यादा ठीक रहता है। का कहा? 54 रुपया? 54 रुपया कहबा तोरे, 54 गोली उतार देबे। अरे साहब, बैठ के बात कर लेते हैं ना। अरे बैठिए, तुम लोग बैठिए हाँ, बैठ, यार। बैठ, बैठ, साहब, साहब, बैठ, थोड़ी देर लागत है, बैठ, बैठ। हम लोग बैठिए, हाँ, बैठ। वैसे तो तहार लोग के बिल 54 रुपया है, रिश्तेदारी की बात यह समझ लेता तो ज्यादा अच्छा रहता है। हमसे तोसे का रिश्तेदारी है बे? नाही, रिश्तेदारी एनसी ना है, एनसी है। हमार तहार कहाँ के रिश्तेदारी है बे? तू ना जानबा भैया, तोहरे मामा के मौसी के लड़के के फूफा के बेटवा के बेटवा के नाती के पोता के सब कुछ के हम, तू ना जानबा रिश्तेदारी, तोहरे मामा के सड़ुआइनी के बेटवा ही हम। कौन रिश्तेदार है बे तोर उनके लोग? अरे तू ना जानबा, हमार उनका रिश्तेदारी है, तू ना समझबा। अरे सारे गदहा चोर, हमार तो पूरा खानदान खतम होइ गया है। हम तो सरदार के भरोसे जियत है, हमार तो उनको रिश्तेदारी है बे। तोती नाई रिश्तेदारी है साथ। हमसे रिश्ता जोड़े कोशिश करे ना, बंदूकी गोली सीधे तोरे सीना में मारब। तोसी के रिश्तवा जोड़ा था, तोसी हम रिश्तवा ही ना जोड़ब। चल, अब तोर बहुत होइ गया, और आपन काम बताओ, निकल हियाँ से। देखा मंगल डाकू जी, तहार 264 रुपया बिजली बिल I है, और 54 रुपया जो है ना है, वो 54 रुपया ना है, वो 5400 है। लेकिन ई नया साल का डिस्काउंट कइके हम तोका 54 रुपया कहते, 318 रुपया तहार बिल होता है टोटल, एका जमा कइ देते हैं। हम तोका जेल जाए पड़ेगी। सतपाल, सतपाल, सतपाल। हम कहत रहे नहीं जिन आवा, बहुत बड़ा लंबरदार बना रहे। जात ही तोहार बिलोरे चाबी उधर भाग जा। देखा, हमार कौनो गलती नहीं, हम नादान है, मासूम है, बेसहारा है, तोका तोरे मालिक कसम, अगर हमका कौनो सजा दे तो। बंदूक नीचे करा, बंदूक नीचे करा। ई सार बहुत बड़ी हमका कसम दे दे, हमरे मालिक कसम दे दे। तो हमारे की शर्त माने के पड़ी। हाँ, हम तोहार सब शर्त माने, खेत ले ले, दुआर ले ले, गाड़ी ले ले, घर दुआर ले ले, सब ले ले, गहना गुरिया सब, हम मेहरारू ले ले, ला हितारो ले ले, लेकिन हम तोहार सब शर्त माने, हमका सजा ना दे बस। पहली शर्त ई है, तोहका हमार बिजली बिल माफ करे के पड़ी। ला, तोहार बिजली बिल माफ होइ गया। दूसरी शर्त ई है कि तोका हमका 500 रुपये देक पड़ी। ला, 500 रुपया ले ला, ला, ई कपियो ले ला, हमारा एटीएम कार्ड, भतार कार्ड सब है हमारा। और 500 रुपया ले, मेकअप, मेहरारू मेकअप सामान ले, वो ना आया, जा ले जा। तीसरी शर्त, तोका अपन मेहरारू के नाम करे के पड़ी। सरदार के नाम करे। देख, तोरा दोनों बाला ही आता थे। कुछ दिमाग उमाग आहे ना? पहले बंदूक नीचे कर। हमार बियाह भाई के इनका मेहरारू दे। सरदार, अगर तोका मेहरारू लेके हमार बियाह करावे पड़े। सरदार, ये तो सही कहता है, पहले एकर बियाह करावा, हो सके तो हमारो कराई। ओहो, बियाह खातिर तुम पगला ना? हाँ। हाँ, तर भाग, इस भाग। हमार तरवा साहब, तू हमका जो मारे। मार, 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 मार। पाक गइल बा धनवा धनिया, चला करे कटनिया। चाचा हो, चाचा हो, बिजली बिल वाले आए हैं। का करी बिल वाले आए हैं तो? अरे, कहूँ कटिया उटिया हम कहा थे फंसाए हो ना, तो कटिया निकाल ले। हम कटिया उटिया ना मारे, हमरे के कनेक्शन लगा है, मीटर लगा है। मीटर लगा है? तब का? चल थे चाचा, हम फिर जनवरी फरवरी मार्च तक जमा कर दे। चल हाँ, थे चल, फिर भाग, हम। भाग, भाग। केकर घर है? 262। ई गजोधर चाचा के अटे बिल। साला कबो बिल जमा नहीं करते। आज इसे पूरा पैसा लेके, एक सूद सहित ब्याज लेके तबे जाबे घर। हथवा तनिक तेज तेज चलाइला, सुअरियत बैठा है। तई का वो खराबे काम हम तो नहीं करे, काहे का मैं पैसे लेते हैं, चला हुआ। ससुर नहीं ते काम हम नहीं करता। और तई के आटे पे जो गरम घुसा है। ई कापी, पेन, ई पिलास और ई केबिल देख के तोका का हम लागत ही? तई तो एकदम हमका चोरे लागत है, तो कहाँ चोराई लिया यहाँ? साले तंका चोर कहता, संविदा भाई, 12,000 हमार सैलरी है, आज बिल ज्यादा हो गिरानी में जमा करा तू एका, ई मारा आए रहे हम। ना जमा करब, जा, जेका बुलाओ को बुलाए ले जा। गजोधर चाचा का तू बिजली के बिल न जमा करना, तार लाइट काट दे भाई। लाइट काट देबे तई? हाँ, लाइट काट दे भाई। चल काट उठ, चल, चल। चल, ले काट, काट। हमार काहे मतलब रहन कि हम लाइट तार काट दे भाई। अरे 4 दिन से आइन नहीं है तो लाइन ये कटबे करते हैं, अब भी नहीं कटबे। तार केबिल काट दे भाई हम। अब केबिल लेकर था नहीं तो 4 दिन बाद ले केबिल लिया कर काट के किराया मारा, ये बंदूक की ला। तार खंभा से हम केबिल काट दे भाई। चल काट। हाँ, चला। चल, चल काट, काट, चल। 4 साल से तू बिजली के बिल ना जमा करा, ऊपर बल्ब जलावा था, वही तार हम खंभा से लाइट काट दी थी। चल देख कैसे काटा थे, चल। हाँ, काट देबे, चलता ही। चला। चाचा, अगर तू बिजली के बिल जमा कर तो रहा दी केबिल काटे के तहार हम। ना जमा करत तो ना जमा करत, तू काट के दिखाओ कैसे मार केबिल काटत है। चाचा, अब की तू सोच समझ ला, अगर बिजली के बिल जमा ना करब ना, अब की लास्ट बार काटे, अब की पक्का तहार केबिल काट देबे। आज से कोनो माई के लाल पैदा नहीं भा जो गजोधर के लाइन काटे, तू काट के दिखावा। गजोधर चाचा, हम सब तुकाल, हम संविदा भाई, तहार लाइट हम काट के दिखाओ। तोहार बनी हिम्मत, तुम्हार कनेक्शन काट देबा, आवा तहार नीचे गोड़ काट देबे हम। अरे चाचा, तू खामोखाम गुस्सा गया। अरे हम लोग आपस के आदमी और हम मिलके किसी में बात की थी। रुको, हम बैठ के बात करवाते ही। आवा नीचे, कनेक्शन काटे चढ़ा। अरे चाचा, हम ही कहा थे तू खामोखाम परेशान हो गया। जानता है संविदा भाई, 12,000 सैलरी है ये बटे, जानता परिवार देखे के रहत ना। ओ मा हम का करी, तू आओ, तू हमें परिवार से हमारे। अरे चाचा, तो ध्यान दे, जानता यहाँ परिवार विवार। हम का करी ओ मा? ठीक है चाचा। अच्छा चला जाना, मैं तो गल्ली मारब। ठीक है, जाते ही। साला हम सोचे सिर्फ मंगल डाकू ही हरामी आए, एक साले बुढ़ो हरामी आए, साले मारे के धमकी दे देता है। पुलिस बोला था गोड़ काट दो भाई। रुको पहले अपने अधिकारी लग लगाई तो। हेलो अधिकारी साहब, साला हम ही काम ना करब, यही साले बुढ़वा काटे मारे के धमकी दे दे हैं। साले न दे, हम तोरे साथे लेबरियाना करब, तू मिस्त्रियाना करे, हम लेबरियाना करब, दोनों साथे साथे कमावा जाए, ठीक है? राधे राधे दोस्तों। हेलो दोस्तों, हमारा वीडियो आप सभी को कैसा लगा? अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो भाई, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लो, इससे भी बेहतर अगली वीडियो लाने की हम कोशिश करेंगे।